हमार तो कौनो काम काज करे की इच्छा नहीं कहते। हमरे इनके इतनी तबीयत खराब यहै, लेकिन सासू अम्मा नहीं कहती कि हाँ, पैसा कौड़ी जौन धरे हुए दइ दिए, दवाई दरमत करवाए दी। लावा तनिक तुम्हार गोड़ दबाए दी, पिरात हुए मार। रहै दिया मलकिन, हमार गोड़ हाथ ना दबावा। तुमका अत्ती टहल ऐसे रहत, खेतो करे के रहत, घरे करे के रहत, जा टहल करा जाए, नहीं बहन, लड़के स्कूल से अइहें तो रोइहें, और फिर कौनो कामो न कर पाऊ। हम अपन पहुड़ा ही। अच्छा, भिनसारे जौन दवाई दई के गए रहिन, खाए लेहा है ना? हाँ, हाँ, जौन दवाई दई के गए रही, वह का हम खाए लेहे अही। और तनी के कुछ हुए धरा तो फिर लावा खाना दई दिया, खाए ली। हमका जैसे लागत है, हमरे भूख लागत हुए, हमार इच्छा कुछ खाए का कहत है, तनी के दई दिया तू कुछ। अच्छा ठीक है, रुका हम देखी, आज भिनसारे खीर बनाए रहिन है, खीर धरी हुए तो फिर लाई जाए तुम्हरे खातिर। हमरे सिरिया के मम्मी अहैं, सारा दिन हमार देखभाल बेचरियऊ करत ही, घरव करें, खेतव करें, का जनी कहाँ के हमरे रुअक दुअक लाग गा है। लिया, हम तुम्हरे ताई खीर लाई अही न। ई कावा हमरे भाई खवावे जाती है, ई कावा खवावे जाती है, कहूँ यहाँ जहर माहुर तो नहीं मिलाए है? तुम्हरे वजह से हमार भाई ई हालत मा है आज। अरे चंपा बच्ची, तुम्हरे भैया कहें तनी कुछ खाए के मन कहत है, तो खीर जौन सबेरवा बनाए रही वही धरी रही ही। हम कहीं लाई तनी खवाए दी खीर या बहिनी, काहे के ताई खवाउबे हम जहर माहुर अपने मनई का? तुम्हार कौन भरोसा है, तुम्हार कौन भरोसा है? हमरे भाई खवाए दिया जहर माहुर, मर मिट जा, चली जा छोड़ छाड़ के। यही तो तुम चाहती नहीं है। जब से घर में गोड़ धरे हमरे भाई के हालत यही तीना तो होइ गया है। नहीं हमार भाई कौनी तीना के रहा, कमात धमात रहा, घर दुआर चलावत रहा है, और जौन है खेत बारी जात रहा। जब से तुम आई है तब से खटिया पकड़ लेहे है, कुल लक्षण ही नहीं है एकदम से। अरे नाही चंपा बच्ची, यहमा तुम्हरे भौजी कौनो दोष नहीं है, हमरे बीमारी लागिन गया है, ते हमा तुम्हार भौजी कौन दोष है? उ तो कहा तुम्हार भौजी इतने अच्छे से हमार देखभाल करत, हमार दवाई पानी करवावत है, नहीं का जनी अबे तक कद रहित कि मरिन जाइत। आप ऐसे काहे के ताई कहत हैं? आपका कुछ ना होई, हम कुछ हुए थोड़ो दियबे, हम आपके दवाई पानी करवाबे, आपके देख रेख करबे। देखा, एक ना एक दिन तुम ठीक जरूर कई के होइ जइहो। हम तुमका एक चक्कर नहीं, हजार चक्कर कहि देहे ही, जितने होइ सका करे उतने हमरे भाई से दूर रहा करा। तुम्हरे वजह से हमरे भाई के यह हाल भा है, वहका चली यहाँ खवावे पियावे, जौन है कि यह घर हम तो तुमका कहे छोड़िन के चली जा। कहाँ चली जाई बच्ची, ससुराल तो हमार यही है, मनई तो हमार यही ना है, हम अब कहाँ चली जाबे? यही घर में बियह के आई, यही में, चाहे सही से रही, चाहे जौने ढंग से रही, रहब यही न, हमार मनई यही न, देख रेख यही न करबे, सेवा पानी यही करबे, और हम कहूँ छोड़ छाड़ के न जाबे। यह के माने जब तक हमरे भाई के चबाए न लेबू, तब तक छोड़ छाड़ के जाबू ना। का भई बिटिया है, का भई केहू कुछ कहिस का? के का कहे अम्मा, केहू के तनी हिम्मत यह है? देखत यह भौजी के वजह से भैया कौन हाल होइ गया है, कौनी टीना के होइ गा है, हैं? एकदम मुँह सू देखा कौनी टीना बन गा है, एकदम बीमार होइ गा है, बीमार जब से भौजी आए गया है। वही कहित है छोड़ छाड़ के जो घर दुआर चली जाए तो हमार भैया ठीक होइ जइहें, लेकिन ये छोड़ के जावा नहीं चाहत हैं। का हुआ हमार बिटिया कौनो गलत नहीं कहत है कुलच्छिनियऊ, जब से हमरे घर में गोड़ धरे है, हमरे बेटवा के चबाइन लेहे है, देखत यह का हाल होइ गया, खटक्का चढ़ा पहुड़ा है, हैं? तुम्हरे वजह सब कुछ हुआ है, तुम्हरे नीक ढंग ढर्रा के होतू ना तो आज यह दिन ना देखे के नौबत औते हमार। हे अम्मा, सिरिया के मम्मी कौन गलती है यहाँ? सिरिया के मम्मी के तो कौनो गलती नहीं न, बीमारी अजारी तो हमरे लाग है, काहे के ताई ओका सुनावे लागत हो जब हुआ तो दू जनी चुप रहा जा। अच्छा, कुछू न कहा तनी कि हम तो खीर मंगाइन खाए के ताई, मुला दू मिला आए के बरबराए लागो, अब वही खाए के मन नहीं कहत है। लिए तनी के खाए लिए खीर, काहे के ना खाई है, लाओ हम खवाए दी। नाही, अब हमार मन नहीं ना, इच्छा अब नहीं ना खाए के, जा धयावा जाए के। देख लिया, अब तुम्हरे सब जनी के ताई खीरो नहीं खात है। हमरे ताई हमार बेटवा खीर नहीं खात है, तुम्हरे ताई नहीं खात है। तू बहिन तोहका चबाए डाए, हम का खीर खवाए करबू? चल अम्मा चल, तोका एक चीज बताई हम, वही काम करे के परे अब, तबे अब भाभी घर छोड़ के जइहें। लिए तनी खीर खाए लिया ना। हमार अम्मा हरी तुमका इतना कुछ सुनाए दिया थी, हम कुछ कह नहीं सकी तो का करी? तुम यहाँ के सबके बारे में तिनको भे ना सोचा, हमका बुरा नहीं लगते, चाहे जे चाहे जौन कहे। बस हम यही सोची तुम ठीक होइ जा, अपने सेवा पानी से हम तुमका ठीक कइ दी बस। बिटिया यही घर का बोलाए, यही पंडित जी का, यही घर का आई हैं। हम कहीं ना अपन जौन गाँव के बैबे घर है, वही घर में आया नहीं, सब जान जइहें काहे के ताई बोलाए यही। का बात यह बहिनी, काहे के ताई बोलाई हो? अरे पंडित जी, तुमका हम का बताई, हम ऐसी चक्कर मा फंसी हैं कि निकरे नहीं निकरित है। अब तुमहिन बतावा, तुम्हारिन बतावा, अपने बेटवा के बियाह करिन ही, और जब से पतोहिया आई है तब से हमार बेटवा बीमारे अजार है। अब तुमहिन कुछ रास्ता बतावा। अच्छा अच्छा, ई बात यह है। अरे तो हम तो तुमका सीधे रास्ता बताइत है, उ पतोहिया का हटावा, दूसर लावा, दूसर बियाह कइ लिया, कतना दूसर बियाह हुअत है। देखू अम्मा, हमहू तो यही बात तुमका कब से समझाइत है कि भैया के दूसर बियाह कइ दिया, भैया ठीक होइ जइहैं। और देखत यह जब से भौजी आई हैं तबे से भैया के तबीयत खराब भय है। मुला कि पंडित जी, वह हमार जौन पतोहिया है, वह घर से जावा नहीं चाहती। अरे तो भाई, अब ई सब सोचे विचारे के तोहार सबके काम आ, कौने विधि से पतोहिया घर से निखारे का है। ठीक है पंडित जी, फिर ठीक है। अब हमका यही सब कुछ करे इनके परे, तबे हमार पतोहिया जौन है घर छोड़ के जाए, हम अपने बेटवा के दूसर बियाह कर पउबे। अब तो कुछ ना कुछ हमका सोचे इनके परे जरूरे कई की। सिरिया के पापा, कुछ चीज चाहिए तो ना तुमका? नाही, हमें कुछ ना चाहिए। जा, तुमका जौन काम धंधा करे का है, खेते बारी से का आवा, जल्दी चली आऊ, संझा ना हुए दिहू। बेटवा, हमसे तोहारी दुर्दशा दियख नहीं जाते। हम तो कबो कबो यही सोची थे, ई दिन देखे से पहले भगवान हमें उठाए लेहे होते। हे अम्मा, काहे के ताई यह इतना सोचत ही? हुए सही, जौन इतना ही यही अपन तुम्हार जौन पतोहिया है, वह तो सबके देखभाल करती नहीं है। बेटवा, हम यह कहत रहिने, कबो कबो मन में यही विचार आवत है, जब से तुम्हार शादी बियाह भा है, तबे से जैसे तुम्हार यह हाल होइ गया है। सोचत रहिन तुम्हार दूसर शादी बियाह न होइ जाते। हे अम्मा, या तुम काव कहत यहाँ, दूसर शादी बियाह? यह हालत में हम दूसर शादी बियाह करी? हमहिन बीमारो अही, हमहिन दूसरो शादी बियाह करी? वह बेचारी तो हमार दियख रियख सेवा पानी करत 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 थकित होइ जाती है, और हम ओका छोड़ के दूसर शादी बियाह करी? हे बेटवा, हम तो तुम्हरे भले के ताई कहत रहिने कि शायद दूसर शादी बियाह करे, अपन जौन दूसरी आवे, वह के कुछ जौन है कि देख रेख करे से तुम सही न होई जा, और या तो हमें कुल लक्षणी एकदम लागत है। हे अम्मा, आज तो यही तिना कहि दुहू, अब आज के बाद यही तिना कबो जिन कहिउ। हाँ, हम पहिले तुमका बताए दे रहिन हे, कुलच्छनी नहीं लक्ष्मी आए, लक्ष्मी जौन तुम्हरे घर दुआर खेत बारी सब काहे का सम्हारे है, नहीं घर में केहू और करैया नहीं है, हमारो स्थिति यह है, वही तो सब कुछ सम्हारे है, और तुम वहका कुलच्छनी कह दिया, ई तो नहीं कहतू कि हाँ लक्ष्मी पाए है लक्ष्मी। हे अम्मा, हे अम्मा, या देखा भैया के ताई लड़की हेर के लाइनी है, पसंद है ना? हे बिटिया, यह तो एकदम चिट उज्जर यह है, कतनी नीक लागत यह, कतनी सुंदर यह, हमें तो मने भाई गया है। हमें तो एकदम परसिंद है, केवल हमरे बेटवा का परसिंद आवे के चाहिए। हे अम्मा, भैया का परसिंद आए जाए, आखिर भाभी इतनी सुंदर हवे है, इतनी सुंदर हम लड़किन हेर के लाई यही, अब यही के साथे चट मंगनी पट बियाह होइ जाए, देखा भैया नीक होइ जात कि नहीं। देखिए भाई, मैं गांव का कोई काम नहीं करूंगी, मैं पहले ही बता दे रही हूँ। अरे पतोहिया, काम धंधा करे के ताई तुम्हार सास यहाँ जिंदा हवे, हम काम धंधा करे के ताई ही, तुमका कौनो काम धंधा ना करे के पड़ी। हम जो तुमका सबका कहि दीन, हमका छोड़ दिया, ऐसन परा रहाई दिया, हमें कौनो शादी बियाह नहीं करे का है, हियाँ हम बीमार जा रहिन और तुम्हारे सबके शादी बियाह के लागी है। ए बेटवा, अबे तुम कुछ समझत नहीं, तुम्हार पूरी जिंदगी अबे परी है, और जो आज शादी बियाह कर लेबे, देखा तुम नीक नहीं हो जाते तो कहा। हे सासू अम्मा, हमहू कुछ कहा चाही तो सुन लिया एक चक्कर। देख लिया, जौन लाई यही नीक यह है ना, एकदम मन परसिंद हुए तुम्हारे तो, और तुम ये घर छोड़ के अब चली जा, अपने पति की सलामती चाहत हो तो, अबे हमका बियाह करे दिया बियाह से। हे सासू अम्मा, हम 3 दिन चाही थे, 3 दिन के बाद हम ये घर छोड़ के चली जाबे, अगर हम तुम्हारे बेटवा का ठीक करे में सफल ना होबे तो। हे सासू अम्मा, अबे 3 दिन कुछ शादी बियाह न करा, नहीं हम कही था हम खुदे घर छोड़ के चली जाबे, तुम कई दूजे के साथे तुमका करे के हुए। अगर तुमका यही लागत है कि हम कुलच्छनी नहीं यही घर में कुलच्छने लइके आई, यही हमारे नाय सब कुछ भा है, तो ठीक है, 3 दिन बाद हम चली जाब। अरे का कहत यह मलकिन, तुम चली जाबू तो हमार का हुए, आए हमार के दियख रियख करे? तो फिर ठीक है, तुम्हार यहू इच्छा पूरी कीन जाए। 3 रोज तो यह घर में रह लिया, अगर हमरे बेटवा का हालत में तिनको भी सुधार ना भवा तो फिर ठीक है, ठीक है, फिर हम जौन है कि अपने दूसरी पतोहिया के लउबई। कुछ दवाई तो पाए गए हैं लगावे के ताई चोटी में। आज इतनी ले जाब लगाए देबे, फिर काल होबे तो फिर ले जाबे। ये बड़कई जिज्जी ही का? बड़कई जिज्जी हियाँ का करती हैं, कहाँ घूमती हैं? का बड़कई जिज्जी, तुम हियाँ कहाँ घूमती हैं? अरे बच्ची ललका दखिनहा, तुम दू मिला हियाँ का करे आई अहा? हम तो आई रहेन, हमरे सिरिया के पापा के तबियत बहुत खराब अहै, उन्हीं के ताई दवाई लइ जाए यही जंगल हटी से, जड़ी बूटी। बड़कई जीजी, बड़ी दुखी नजर आवत अहा। हाँ बच्ची, दुखी तो हबे अही, बहुत दुखी अही, यही समझा हमरे ऊपर दुखों के पहाड़ टूट परा है। अगर हमका 3 दिन के मोहलत मिली है, 3 दिन में हम अपने सिरिया के पापा के ठीक ना कइ देबे, तो फिर हमरे सिरिया के पापा के दूसर बियाह कइ दीन जाए, हमका यह घर से जाए के परे, यही समझा। हे भगवान, या तो बड़ी गजबे के बात या जिज्जी तुम बतावत अहा। भला यही ना करे के चाही, हियाँ बेटवा बीमार है और महतारी बिटिया के सोच अहै दूसर बियाह करे के। जिज्जी, तुम हमार या कहा माना, अगर करत हुआ तो बताई। हे बहिनी, काहे न करबे, बतावा तो तुम। बड़कई जिज्जी हो, अच्छा ई दवाई ववाई लइ जा, लगाए दिहु सिरिया के पापा के। और तीज के व्रत रहा, भोले शंकर सबके पति पर अपन बहुत बड़ी कृपा देखावत ही, सबके सुहाग अमर राखत ही, केहू कुछ भा रहा ठीक कइ दियत ही, तुम्हरे ऊपर भोलेनाथ अपन कृपा देखइहैं। सही बहिनी कहत अहा तुम, हम तीज के व्रत रही, हमरे सिरिया के पापा ठीक होइ जइहैं। हाँ बड़कई जिज्जी, भोले बाबा के नाव लइके देखा, तीज के व्रत रहा, तुम्हरे सिरिया के पापा ठीक होइ जात ही कि नहीं। जय भोले बाबा की, जय भोले बाबा की। हमरे पति पे अपन कृपा देखावा, हमरे पति का ठीक करा, नहीं हम यही तिना कुलच्छिनिन कही जाबै। बेचरियो बड़कई जिज्जी के ऊपर बहुत बड़ा दुख है, हम दुइनो मिला चाह के नहीं हर सकी, तब वही भोले बाबा हरई। पता नहीं हमरे सिरिया के अम्मा अबे कहाँ रह गई, गई दवाई लावे जानो। हाँ, सिरिया के पापा दवाई लइके आइ गए हैं। अब तुम एकदम ठीक होइ जइहो, तुम्हरे जो लगाए देबे दवाई तो। ई दवाई दरमत के असर हमरे बेटवा के ऊपर ना हुए, समझू कि नहीं? हे सासू अम्मा, काहे के ना हुए? असर हुए, ठीक होइ जइहे, तुम देख लिहु। हम इतनी मेहनत से कइयो तरीका के जड़ी बूटी लइके आई अही, इनहीं सब चोटन पे लगावे का है। हे सासू अम्मा, एक ठैया बिनती रही, हम अबकी तीज के व्रत करा चाहित है। भोले बाबा हमरे पति का तीज के व्रत ताई जरूर कइके ठीक कइ दीहैं। कान खोल के सुन लिया, हमार बेटवा 2 दिन में ठीक हुए के चाही, हम नहीं जानित हाँ, चाहे रहा तीज के व्रत, चाहे जौन करा, हमें तो नहीं विश्वास हमार बेटवा के तुम ठीक कइ पउबू। चली यहाँ तीज के व्रत रहे, कुछ रहे की जरूरत नहीं है तुम्हार। हे मोर सासू अम्मा, काहे के ताई ना ठीक होइहैं, ठीक होइ जइहैं। हम अपने पतिव्रत धर्म से जरूर कइके ठीक कइ दिया, सेवा पानी कइके, व्रत कइके। ठीक है, 2 रोज तुम्हरे पास और बचा है, 2 रोज में अगर ठीक ना भए तो हम अपने बेटवा के दूसर बियाह कइ दियब, हम बताए दीत है पहले। भोले बाबा के ऊपर हमें पूर भरोसा है, ठीक जरूर कइके कइ दीहैं। हम दवाई अबे चलित है लगावे और तीज के व्रत तो अबकी हम करबे करबे। यही ठैया तो सब केहू कहे रही तैयार होइके सब जनी इकट्ठा हो तो शिव शंकर के पूजा पाठ कीन जाए। बड़कई जीजी तो अबकी सबसे पहले पहुँच गई। अबे का जनी दखिनाही बहिनी का करत अहैं। आए गइन हमहू बड़कई जीजी, हमें बरखे की जरूरत नहीं ना। आए गइन हमहू बच्ची हरी, हमहू को बरखे की जरूरत नहीं तुम्हार सब जनी की। बड़कई जीजी हमहू आए गइन, अब सब कुछ जुहावा जल्दी जल्दी। अबकी बड़कई जीजी शंकर भगवान का बहुत अच्छे तरीके सजाए हैं। भोलेनाथ की कृपा से हमार पति ठीक होइगा है। भोलेनाथ यही तिना कृपा सबके ऊपर बनाए रखें। बड़कई जीजी, भोलेनाथ के आरती अब तुमहिन गावा। तीज के व्रत बड़ा पावन तौ बहुते लुभावन तौ बड़ा माने भावनी हो। सखिया सीता जी कइले तीज व्रतिया तौ गौरा के मनावै चलियो। सखिया सीता जी। चुनी चुनी फूलेवा सजावै तौ फलेवा सजावै तौ शिव के मनावै हो। चुनी चुनी फूलेवा सजावै तौ फलेवा सजावै तौ शिव के मनावै हो। शिव जी जैसन बाटिन गौरा जी सुहागिन, तौ हमरे करा सेंदुरेवा हो। हो शिव जी हमहू का दिया वरदनेवा, सफल भय पूजनेवा हो। शिव जी हमहू का दिया वरदनेवा, सफल हुए पूजनेवा हो। इतनी वचन सुनी शिव जी तो सुनि के मगन भइले हो। इतनी वचन सुनी शिव जी तो सुनि के मगन भइले हो। सीता पूरा होइहैं तोहार सपनेवा, सफल होइहैं पूजनेवा हो। इतनी वचन सुनी शिव जी तो सुनि के मगन भइले हो। सीता पूरा होइहैं सपनेवा, सफल होइहैं पूजन हो। पहिला मंगन सीता मांगै तौ शिव से अरज करै तौ गौरा से अरज करै हो। सीता मांगै अयोध्या ससुराल, जनकपुरी नैहर हो। सीता मांगै अयोध्या ससुराल, जनकपुरी नैहर हो। हो सीता मांगै अयोध्या ससुराल, जनकपुरी नैहर हो। दूसरा वचन सीता मांगै तौ शिव जी से अरज करै तौ गौरा से अरज करै हो। सीता मांगै कौशल्या रानी सास, ससुर राजा दशरथ हो। सीता मांगै कौशल्या रानी सास, ससुर राजा दशरथ हो। तीसरा वचन सीता मांगै तौ शिव से अरज करै तौ गौरा से अरज करै हो। सीता मांगै संता जैसी नंदी, नंदोइया ऋषि श्रृंगी जी हो। चौथा मंगन सीता मांगै तौ शिव से अरज करै तौ गौरा से अरज करै हो। सीता मांगै वर श्री राम, लखन छोटे देवर हो। सीता मांगै वर श्री राम, लखन छोटे देवर हो। पाँचवा वचन सीता मांगै तौ शिव से अरज करै तौ गौरा से अरज करै हो। सीता मांगै लव कुश लाल, पुत्र हनुमान जी हो। सीता मांगै लव कुश लाल, पुत्र हनुमान। आपन कृपा सबके ऊपर बनाए रखे, जैसे हमरे पति के रक्षा करत हैं, यही तिना सबके पति के रक्षा करें। हाँ बड़कई जीजी, भोलेनाथ सबके ऊपर आपन कृपा बनाए रखें, सबके घर परिवार पे, सबके पति पर, सब स्त्रियन के अमर करें सुहाग। आज ललका दखिनहा, तुमहिन दू मिला हमार इतना बड़ा दुख हर लियो, भोलेनाथ के तीज के व्रत के बारे में हमें बतायो। भोलेनाथ जौनी तिना हमार दुख हरिया, यही तिना जितनी स्त्रियां हैं दुखियारी बेचारिन, सबके दुख हरिया। हमरे सास भोलेनाथ पूरा विचार बनाए लेहे रही, अगर हमरे पति ठीक ना होइहैं 2-3 दिन मा, तो फिर दूसर बियाह कइ दिहैं, हमें ये घर से बहिराए दिहैं। लेकिन आप अपनी कृपा दिखाएं भोलेनाथ, बहुत दयालु हैं भोलेनाथ, यही तिना सबके ऊपर आप अपनी कृपा दिखाइहैं। हम सबे पूरे मन ध्यान से तीज के व्रत करबे, जौन कुछ गलती होए क्षमा करिहैं भोलेनाथ। मलकिन, अरे ओ मलकिन, देखा तनी के हम एकदम ठीक होइ गइन। जय भोलेनाथ की, जय भोलेनाथ की, जय भोलेनाथ की। हमरे पति एकदम भोलेनाथ ठीक होइ गइन, देखित है हम, आपके कृपा सब देखित है, सब देखित है। जय भोलेनाथ की, जय भोलेनाथ की। हमें एकदम ठीक कइ देहा। हमार पत्नी हमार बहुत सेवा करिस, भोलेनाथ वहू ठीक से राख्या, सबके ऊपर आपन कृपा बनाए रख्या। हाँ तो बहिनी जीजी हरियो, तीज के व्रत आप लोग रहत कि नहीं रहती बहिनी हरियो? अबे तक का हमहू नहीं रहत रहिने, लेकिन अब के साल से यही बहिनी हरियो, भोलेनाथ के बहुत बड़ी कृपा हुअत है। हमरे पति के भोलेनाथ एकदम से ठीक कइ देहे। भोलेनाथ के बहुत बड़ी कृपा है सबके ऊपर, जौनी तिना हमरे ऊपर कृपा बनाए, यही तिना सबके पति पर भोलेनाथ आपन आपन कृपा बनाए रखें, सबके घर परिवार का अच्छे से रखें। बहिनी जीजी हरियो, तीज के सब जनी का बहुत ढेर सारी शुभकामनाएं, सबके ऊपर भोले बाबा कृपा बरसे।